अरे मोरे राम हो, अरे दादा, ई तो तूर डारिस हमका। कहूँ एक्कौ हड्डी लागत है क्रैक होइ गया है, बड़ा दर्द है शरीरिया मा। का बताई, ई तो हम्मै फोड़ डारिस इतनी, का बताई। हाय राम, केहू बचावा हो, केहू दवाई दरमत का लाई चला हो। आज तो हम्मै तूरिन के धई दिहिस। ई मेहरारू नाई, कौनो जनम के दुश्मन ही रही, दुश्मन, जौने से हमार पाला परिगा। अरे राम, अरे दादा, एक शब्द के खातिर इतना बड़ा सजा, बोलियो ना जात है। कोई बुलावा हो, कोई आवा, लइ चला अस्पताल, अस्पताल। अरे हे भगवान, ई का होइगा बनवारी बेटवा? मने बात ही तो बतउब्या हमें, का बात ही, काहे इतना कराहत ह? के तुहका तूर तार डारिस? हैं? हे भगवान, मुँहा उहा मुड़वा उड़वा सब पाथ ही डारे बा कौनो। का मामला होइगा? घर मा परसाद पाया कि बहरे, तोहार कहूँ भी मिल सकत, काहे तोहार जबनिया और तोहार सहुरवा है ना, कुछ भी कराए दी। हे काका, जरे पर लोन ना छिड़कव, बताए देत ही। अइसन टूट परा ही, दर्द बहुत है। ई तौ नाई कहा कि एक गोली दर्द के दवाई दी तब हाल पूछी। जरे पर लोन छिड़के चला आया। कैसे कही दुख हम्मै, बतावा तू, कैसे कही दर्द हम, हैं? और हम ई कही थी, हमरे जबनिया ना, यह संसारवा में सबके जबनिया और सहुरवा है, जवन मालव पहिरवावत है और जवन जूतव खवावत है। कुछ मैटर भा हुआ है तो बतावो, फिर वही हिसाब से लइके चली अस्पताल, अस्पताल दवाई देवाए के लाई। तोहरे साथे तो किस्सा कहानी बहुत जुड़ा है, यह लिए शक हुआ था तब पूछ बैठन। आवो हमरे कंधवा फथवा धरो, कौनो मेर लई चलबे, या सुखवा का फोन करा, आवे गाड़ी लइके। मैटर के ना पूछा काका, मोटकी हमें तूर डारिस, मोटकी हमें गिराई गिराई पटकी पटकी मारिसी। मने मेहरारू के जाति इतना दीदा के चप्परी, हैं? मने कभो रिसी खुशी थप्पड़ दुई थप्पड़ तो सबके मेहरारू मारी दिए थी। और यह मेर कि आपन सुहागे उजाड़े बाझि गए, एकै दिमाग उमाग खराब होइगा, का मैटरवा रहा? जब आए हो सरपंच बन के, तो उनसे ना पूछा, उनके बड़ी चुआट लागी। हम ही बताए देत ही कि का मैटर रहा। पहली बात तो अतना वे मारा नाई गा हाँ, जितनी बड़ी वे एक्टिंग किहे हैं। और दूसर बात ही काका कि कुछ बोले से पहिले मनई का सोचे विचारे चाही कि नाय। जब ये हमरे बारे में भला बुरा कहिए तो हम कौनो देवी नाय पैदा भए ही कि इनका कुछ न कहबे। उ जमाना लदिगा जब मर्दे कुछ भी कह देत रहे, और उहो अपने मर्जी से कहे तो बर्दाश्त है। हमें सब पता है, ये आन के सिखाए में कहा थे। ऐसी कवन सी बात कह दे कि तू अपने सुहागव के चिंता नाय किहू? देखो काका, काल ही हम ई गुलाबी कलर के साड़ी बनवाएन, तैयार कराएन, गजरा बिंदिया लगाएन, सब केहेन। आज हम सबेरे सबेरे तैयार होइके इनके आगे आएन, इनसे पूछेन कि हम कैसे लागत यही। अब ये मैच देखत रहे और जैसे हम पूछेन, जुरते ताली बजाए के कहत हाँ छक्का, तो हमरे रिस न लागे, हम इनका छक्का नजर आवत यही। काका, हम इनका नाई कहन छक्का, हम तो मैचवा में जुरते छक्का लागतौ चिल्लानेन। और ये समझ गई पगलो कि हमें छक्का कहता, बस यहाँ पर बात बिगड़ गए। मने बात बिगड़ गए तो झापड़ दुई झापड़ तक कि करिहाँव तूरे वाली बात कैसे होई गए? अतनी बड़ी बात तो यह है ना। अरे काका, फिर बात के नाय समझ्यो। हम तो इनका एक्कई झापड़ मारेन। अब एक्कई झापड़ मारेन, ये कुर्सी पर से गिरे पलगा के पावा पर, पावा इनके करिहाई में लाग गा। और फिर इनका जब हम उठाए के दुसरका झापड़ मारेन, तो ये मुँह भर माटी खाए, वहीं बगले खूंटा गाड़ा रहा बछवा बांधे, दूसरी ओर से ये खूंटा पर गिर गा मूड़ इनका। होइगा मतलब भर का इनका इलाज। और हमार ज्यादा मारे का इरादा नाई रहा इनका, लेकिन इनके करम ऐसे है कि थोरे में ये ज्यादा पाई जात है। बच्चा, जो तू एक्कई मारे होतू तो शायद एकई अलंगिया इनकई ठीक रहत। देखो काका, हमार एक सिद्धांत है कि हम एक झापड़ कोही का नाय मारित। जो एक गाले पर एक झापड़ लाग जात है, तो दूसरका गाल ओकरे ऊपर हंसत है। यह लिए हम मैटर बराबर करी थी। तो बच्चा, आज बनवारी पांड़े बराबर होइगा। चला बेटवा, तोका कहूँ दवाई दरमत देवाई। अब का कही, पतोहियो के बहुत गलती ना न, कहाँ से तुहका वह छक्का नजर आवत यहाँ, लेकिन तोहार सहूर ऐसा है। और कभौ कभौ भैया बहिनी लोग टाइमिंग गलत होइ जात है बोले के, समय के हिसाब से नाई बोले, वह आए। आज ये भोगत हाँ, आप सब अस गलती ना करिहैं। चलो काका, और भैया बहिनी लोग, अगर तोहरे थोड़ो दर्द भा हुए तो हमें कमेंट करिहैं। भैया बहिनी लोग, आप हमहू के बताइए कि जौने तरह के कमेंट ये किहे हैं, वह तरह के कमेंट अगर कोई कहे तो केहू बर्दाश्त करे? हमहिन का अकेल गलत ना समझत जाया, एनहू के गलती है, समझे के कोशिश किहा। और जितना ये टूट हाँ, उतना तूरे के मन ना रहा हमार। इनके करम आए, इनका तुरवाए है। वीडियो कैसा लग, कमेंट में बताइए।